है नाहीं घरे कोई का? अरे, के हो भैया? पाए लागी सरहज। जियो, नीके रहो पहुना, और अपने घर के हालिया चलिए कहो, ठीक है? हाँ सरहज, सब कोई ठीक है। और भाई कहाँ है और चाचा कहाँ है? पहुना, भाई काम करे गए हैं, बैठो पहुना, पानी ले आई, पियो। अब भिनगवा नाहीं देखात है, कहाँ चला गा? वही दहिजरी पुतहु सुबह से होइगा, खाए लिहिन, अभी तलक आए नाहीं है। अरे तो जाओ, देखो जाए, बलाए लाओ। भिनगवा रे, ओ भिनगवा, देख तोहार फूफा आया है, कहाँ हो तू, कहैया खाए लिए? फूफा आएंगे, फूफा आएंगे, फूफा। अरे दूर रहो यार, कहाँ ऊपर है फूंके दिया था। फूफा, तुम खाइए। नाहीं, हम ना खाबे, जाओ कुल्ला उल्ला करो जाए, जाओ। फूफा, खा लो पहले। नाहीं, हम ना खाबे, जाओ कुल्ला करो जाए। जाओ यार, सब याद दिया था हाल। फूफा, फूफा, गाय खा। अरे। गाय का फूफा। जाओ कुल्ला करो जाए। खा लो थोड़ा सा। सरकारी स्कूल में पाओ का पंजीरिया? नहीं, तो का हो का फूफा? आ गयो। आई समाज हाँ, कर, हाँ। यहाँ आओ। भैया, अपने फूफा क पानी पियाओ, तब तक हम जाए कुछ बनाई। नाव काहे घुमावत हो, दिन भर बनावते रहत हो। लियो, पानी ले जाओ, अपने फूफा पियाओ, हम जाई कुछ बनाई उनाई। लाओ, लाओ, हम फूफा पानी पियाई अपने। हाँ, ले जाओ। हाँ, मैं फूफा हमारा पानी पी है। हाँ। फूफा? हाँ। एक बात पूछी, बताई हम। पूछो, बताई। फूफा, कहाँ बप्पा है? हाँ, हाँ। फूफा तो नाहीं जान पायो। अकेले तो हो, तारा बप्पा कहाँ है? अरे घरे हैं। तो कहते हैं बप्पा। बिस्कुटवा खाई लिहो सब। फूफा तो बिल्कुल सही है। ओ अम्मा, अम्मा, फूफा और बिल्कुल सही है। चुप, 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 अब ना चिल्लाओ। का होइगा पहुना? बिस्कुटवा कुल खाए गए मेरी कटऊ। हाँ, नहीं अम्मा, हम नहीं खाओ, फूफा खानी, फूफा देखो, हम खाए नहीं बिस्कुट तू। अरे हाँ, खावा। नहीं सरहा जी, नहीं खाई सी। अरे पहुना, पनिया पियो, लाओ बेनो हम हाकी। हाँ, पनिया पिया तो हइये है, अब जाइत है घर का। रुको पहुना, बनाइत है, खाई लेव तब जाओ, मारे वरान हो। अरे फिर अइबे तब खावा पिया जाई, चलित है। अच्छा ठीक है पहुना, थोड़े के नेबुआ लिहा जाओ, मुन्नी कहिन ना कि कोई आई तो पठाई दिहो। अच्छा ठीक है, जाओ ले आओ, लिहा जाई। हड़बड़ाओ ना, लिहाइत है। ठीक है, जाओ, जाओ, जल्दी लेके आओ। फूफा, ए फूफा। हाँ। तू रुपया लिहा हो? हाँ, लिहा काहे नहीं, लिहान रुपया। ना, झूठ कहत हो फूफा, लिहा हो तो देखाओ, देखी लिहा हो। हाँ, लिहा नाहीं हन, या देखो लिहान रुपया। या लियो, देखो। या लियो, देखो फूफा, रुपया। असली है कि नकली? अरे असली है, कौन नकली है रुपया? देखी। हाँ, लियो, देखो। हाँ, असली तो है। वाह, हुआँ कहाँ धरे थे, देखो कहाँ। हाँ, हाँ, हाँ। आओ, हियाँ रुपया धरे लिए थे। अरे वो अम्मा, अम्मा, फूफा हमार अच्छा खोला था, देख लियो अम्मा, ओ अम्मा, ये देख लियो फूफा कच्छा खोल थे। अरे काहे पहुना, लड़कवा के कच्छा काहे खोला जात हो, का होइगा? अरे नाही सरहज, वैसे हँसी मजाक करत रहे। हँसी मजाक करत रहे, कच्छा खोलत रहे हैं अम्मा। लियो पहुना, ये मरी कटऊ ऐसे हइये है ये। हाँ, हम कुछ नहीं कीन हाँ। चलिए फिर सरहज, पाए लागी। अरे, ई लियो, हियाँ टांगा रहि गवल। लियो, ई हियाँ टांगा रहि गा, भुलाई गयन ना। ठीक है पहुना, फिर चले आयो, मुन्नी के लिहा आयो, रक्षाबंधनो में आई रहा, तब से आई नहीं है, लिहा आयो, उन्हों कहीं ठीक है, ठीक है, ले आइबे, घुमा ले जाबे कहीं हो। चलित है फिर। ठीक है। लो देखिए अम्मा कहाँ आया, भूखा हो देखी। अरे ठीक है भाई, ठीक है, मेरी कटे तो भैया भाई ने कहा छटपटा। नहीं, खाबे ही, हमें लागत है, यही सुनाई दी। हाँ, लेकिन घर में धीरे निकाल नहीं, नहीं। अरे भिनगवा, ई बताओ कि फूफा तोहार कच्छवा काहे खोल रहे थे, का होइगा रहा? कुछो नाहीं अम्मा, वैसे में कच्छा खोलत रहे हमार, हाँ, वैसे खोलत रहे। वैसे खोले रहत रहे, का लुकवाए हो, देखाऊ। नाहीं, कुछो नाहीं लुकवा, देखाऊ का? नाहीं लुकवाया हन हम। नहीं, नहीं, देखाऊ, देखाऊ। आय बाप, जब हम कही थे। देखाऊ, का लुकवाए हो, देखाऊ फट दे। कहाँ लुकवाया है? देखो, कहाँ लुकवाया है? कुछ लुकवाया है? लुकवाए हो। नाहीं, नाहीं लुकवाया है हम, आए हैं, नाहीं लुकवाए हो तू। नाहीं लुकवाया है। पैंट खोलो देखी। अरे हम पैंट, हम कुछ नाहीं लुकवाए हैं अम्मा। पैंट खोलो देखी का लुकवाए हो। हाय दादा। बताओ हाल यहाँ करी हो तू? कोई नात बात आवे तो उनके रुपया ही ले आओ। वो दिहिन ना हो। अरे नात बात कोई तुम्हारे ना आई। फूफा रुपया दिहिन ना। अरे फूफा आए, उनका रुपया तू लइ लियो, छोड़ लियो। हम छोरा नाहीं है अम्मा, दिहिन ना। वो दिहिन ना तभी वैसे पैसा आएगा नहीं? वैसे आएगा? वो दिहिन ना, अम्मा तो मार दियो, हाँ। वो पैसा तो है दिहिन ना, तब आएगा तो हाँ, लुकवाए रहे हो। वो दिहिन रहा रुपया। ऐसे करियो तो नात बात मुहारे करे कोई ना आई। कोई नात बात आई तो उनसे यही में काम ना कि उनके रुपया ले ली। उठो बैठो, कान पकड़ो बहुत जल्दी, उठो बैठो। हम कहीं था अब ना करम, हम अब यही में काम ना कियो। अब ना मारियो। तो अब यही में काम ना कियो। दादा ये। अब कोई आई, हमार फूफा आई हैं, हमार मामा आई हैं, हाँ, चाहे जाए, यही में काम ना कियो। हाँ, हम ई कुछ न करबे अम्मा, अब तू जाओ, बिल्कुल हमसे निशा खाते रहो, हम ई सब काम कुछ न करबे अम्मा, हाँ, ना करबे भैया। ए भैया बहिनी, हम तो आज सबके पाँव पकड़ी थे ना, और तू सबको हमरे वीडियो के लाइक करो और खूब ज्यादा से ज्यादा शेयर करो। ये और भी नई नई वीडियो देखने के लिए हमारा चैनल सब्सक्राइब जरूर करें। और भैया घंटी जरूर बजावें। देखते रहे, फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान। जय किसान।